तउ परमीला यही बेटौना, जेका कहत रहू हमरे बिटिया के ताई देखावे के ताई। भाई, बेटौना तो बड़ा नीक है। अरे बुआ, पहिले जान तो लिया ही कि नाही, बहुत नीक है कि नहीं नीक है, तब बतायो। हाँ, यही, यही। परमीला अबे तहार पुरान आदत गए नहीं, जौनी दिना पहिले रहे हो, करत रहे हो, वही दिना अबे करत हो। हमहू तो वही कहित है भाई, हमें तो बहुत पसंद है। नमस्ते माता जी। हमें लागत बहुत गुण संस्कार है, जवन है कि बेटवा के। नमस्ते, नमस्ते भैया। जब से परमीला तू फोन करी हो, दुइनो पतुआ हमार बनवे अनवे में जुट गई ही। का जनी का का बड़की बनवत रही, जवन है कि वहीं लइके आवत होए नाश्ता पानी। वहीं जो देखी सोए कि आए गए हैं सबके होत लइके आए फौरन। लिया अम्मा या नाश्ता पानी लइके आए तो गबे बहिन। नंदुए जी के ताई नाश्ता पानी लइके ना आवे। या देखा कहते नहीं पतुआ हमार लइके आवत होए नाश्ता पानी, बहिन जो देखी सोए तुमका सबके उठता। या फौरन लइके पहुँची है के। लाओ हमें दे दे, हम दीत है सबके हो खाए पिए। जा जवन है कि अपने उनका तैयार वैयार करके लाओ। मालती से कह दियो अपन बढ़िया से तैयार हो जाई है, रोई है गई है ना, परेशानी हो गए हैं जब से सुनी यहाँ देखवावे कहाँ। अरे सासू अम्मा सबे परेशान हुआ, का हुआ मालतीन परेशानी है, हम सबे नहीं कतना परेशान रहिन है। भाई पहली पहली बार देखे आवत ही तो परेशान सबे हो जात है। ठीक है, जात है, हमार जिम्मेदारी है, मालती के लाइत है तैयार करके। लाई पकौड़ी अकौड़ी हमें दे दी। खा परमीला, खा, खा बेटवा, खा। अरे खावा जाबे करे बुआ, जा भाई लावा जाए मालती के, मालती के देखे ताई बेचैन यही हम। अरे अब गए हैं मालती के लावे, वहीं लइके आवत यहाँ भाई। अब गए हैं लावे लइके आई हैं वहीं। ले परमीला दीदी, खिचड़ी बनाई है, खिचड़ी खाए लिया। अरे नानी हमरे यहाँ का लइके आवे कौन जरूरत रही है? खिचड़ी खाई है, खिचड़ी खवावे लइके आई है भाई, काव कही है? काव कही है का? खिचड़ी कबो नहीं खाए हैं का? जौन काव कही है? इतनी मेहनत कई के बनाए ही, सब कुछ ओमे डाए ही, तो खाए न बेकार न हुए, बहाई न जाए। बहावे के बड़े तैयार है, मुला दई ना दी खाए पी लिए, कहे दई ना दी, इतनी मेहनत कई बनाए ही तो। देबे खाइए का करबू, देबे तो है ये खाए का। अरे मोरी रानी, रहे दे तू, ना दे तू, हमारे काहे ताई बदनामी करा तू लिए, हाँ भाई, का कहिए सब माय मालती बिटिया देखुआ लौट जाइए, अगर तू खिचड़ी दे देबू तो। कहिए इनके यही जुहान है, खिचड़ी जुहानी है, मुला मान जा, मान जा, ना दिया। चले वही जितनी बनाए हो वो सब हम खाए लो भाई। ठीक है बूढ़ा, इतना कहत है ना दिया भाई, मुला के भाई तू ही से खवाई थी, और खाए हो ना तो ठूस ठूस के खाओ भाई। का करे बनवाए जो खवावे के नहीं रहा इनका सबका तो। अरे रे बच्ची, हम यह का नहीं कहा बनवाए था, हम कौनो पूड़ी, कचौड़ी, सोहारी कहा बनवाए, खिचड़ी नहीं कहा तो खिचड़ी डाल के धई दिया जवाना है कि भात दई दिया उनका सबका खाए का। मैं सबे खिचड़ी खाए ही आवा है। आखिर उनका सबका चाह नाश्ता चाही, पकौड़ा पकौड़ी चाही, समोसा चाही कि हुआ ई जवाना है खिचड़ी चाही। अब बुढ़च्चा जवन बनाए यही ले लिए, चुप्पे खाए लिए तबे नीक है, नहीं भाई हमसे सुन ली है। अरे तू जा, तू जा धई दिया भाई, हम खाए लेबे। तू चिंता न कर, तहार बनवा खाना एको बेकार न होई, हम सब खाए लेबे। मुला हियां से लइके चली जा। ठीक है, ठीक है, लइके जाई त है। अब बहन तुहिन से खवाई थी। काहे ताई बुआ जवन कुछ लइके आई रही, दिए नहीं रही, खिचड़ी लइके आई रही, उनके कुछ समझ में नहीं आउते। बड़कई भौजी ठीक यहाँ देखा पकौड़ी लइके आई, पकौड़ी बनाए रही ही, और ये खिचड़ी बनाए रही माई। हमें पता है, ये काहे लायक हवे नहीं है, खाली तो इनके गुणगान बिना फर्जिन मकावा करत हो। नाही परमीला, ऐसी बात नहीं, यहाँ छोटकी पतोहिया हमार ठीक ही है। अबे नई नई आई है, इतना नहीं जानकारी है कि का का कत्ते समय दिए लिए चाहिए। यही ताई खिचड़ी लेके आई है, वही जो नाव लेके बताई रही हो कि ई चीज बनाओ, तो वही चीज बनाई होते। अब कहीं कि जा कुछ नीक नीक चीज बनाई जाओ, के कुछ समझ में ना आवा, तो खिचड़ी वह का बहुत परसिन दिया है, तो यही ताई वो खिचड़ी बनाई जाइस और लेके आए के भाई, तो का करी, चला कौनो बात नहीं, खिचड़ी लेके आई का भाई खाए, खात थोड़ा भया, जवन है कि लेके हम लौटा दी ना, अब वही घर हम खाए पी उठे, और जवन है पकौड़ी उकौड़ी खा। उ तो देखते ही का कत्ता समझ में आवा, वहीं तुहिन से खवाए कह के गए है। वहीं तोहरे ठूस ठूस के खवावा खिलावे दे तू, हमहिन सबे खाए ली, ताकि तू का अकेले तो ना खाए पड़ते, भला कहा कहूँ पेट वेट ना खराब हो जाए। अरे नाही रे परमीलिया, वो ऐसे मजाक करत रही ही हमार जवन है पतोहवा, बड़ी मजाकी नहीं है। अच्छा रुक जा, देखी बड़की रे का करत है, लइके आई ना। ले अम्मा मालती नंदरानी का हम तैयार वैयार कइके लइके आए गए ही। जा नंदरानी, जवन मिठाई विठाई लेहे है जा दिया जा, सब केहू खाए पिए। हाँ हाँ बिटिया जा, जवन कुछ मिठाई विठाई लेहे है जा दिया जा, बुआ हरी खाए। देख लिया भैया, यही हमार नंदरानी यही बड़ी कारबारी नहीं है, बड़ी ढंग सहूर वाली नहीं है। जवन है कि आओ कैसे कैसे बातचीत कीन जात है, बोला चाला जात है, सबे कहे कि हमरे मालती के सहूर है। भाई भैया 12 पढ़ाए है, इससे ज्यादा नहीं पढ़ाए है अपने मालती का। कौनो नौकरी वोकरी तो भाई करती ना, जवन है जब तक और आगे ना पढ़ लेती। तो हम कहिन कि कवन पढ़े फायदा है, 12 आपन कइ लिहे हैं, सब कुछ जानत समझत ही। कहूँ भैया आस पड़ोस के स्कूल में लिखाए देबा तो 8 10 ताई पढ़ाई लिहे। हमार मालती पढ़ाई लिखाई में बड़ी तेज हैं। और जवन है कि घरो दुआर संभारे रही हैं और ट्यूशन उशन का ताई लड़का मिली है, ट्यूशन उशन लगवा दे, हियाँ ट्यूशन पढ़ावत ही हमरे खियाँ। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, हमहू 10वें पढ़े ही, ठीक है, 12 पढ़ाई है, कौनो बात नहीं। हमें तो भाई बुआ लड़की पसंद है, तू बतावा। अरे जवन है सोनू, हम तो पहिले न मालती का अपने देखे रहिन ही, हमें तो पहिले न पसंद रही ही। हम तो भाई देखे रहिन, तबे तू से बात चलाइन ही, लुगा देखावे लइके आइन ही। हमका तो भाई पसंद रही, मुला हम कहिन कि भाई हम ऐसे बतौबे सोनू से, तो कहिहैं बुआ का नी कहूँ इतना देखे हैं, यही ताई हम कहिन कि पहिले सोनू को लइ जाब देखाए लउबे, तो उनका पसंद हुए तबे आगे बातचीत हुए, नहीं थोड़ा हुए, यही ताई हम तोका देखावे खुदे लइके आइन। और जब तू कहा था तोका पसंद है, तोका पसंद है, तो हमका पसंद रही पहले से, यही ताई तो तोका देखावे लइके आइन, तोका पसंद करे के पड़ेगा। अब जो तोका पसंद हो गया, तो हमहू पसंद है, कहा थोड़ा यहीं से बात फिट कर दी। हाँ, हाँ बुआ, हमका पसंद है, बातचीत कइ लिया आपन शादी बियाह के भाई, हमका शादी बियाह जल्दी करे का है, हमका फिर मालती के लइके शहर जाए का है। हमरे अम्मा पप्पा सब केहू शहरे में रहत ही भाई, हमहू शहरे में रही थे। आए एहू घर दुआर बना है, लेकिन हम सबे रहित शहरे में, तो हुएन भाई मालती को रहे के परी। ठीक है, ठीक है भैया, हमरे मालती के तो भाग खुल जाए, जब आपके तीना लड़का मिल जाए, आपके तीना घर दुआर वाला और जवन है शहर में रहे वाला, सब गुण सहूर वाला लड़का मिल जाए, तो हमरे मालती के तो समझा भाग खुल गवा, हमरे मालती के साथे हमारो सबके भाग खुल गवा। आपे तीना के लड़का हम सब हेरत रहिन ही, और भले करी बुआ देखाई, हमार सबके समझा भाग खोल दिही। तो भौजी की कब ताई सोचा जाए शादी बियाह का? अब भाई बुआ यही विषय में तो बात आप अम्मा से करें, अम्मा जाने, अम्मा जब का कहा हम तो रेडी यही, चाहे जब का कहा, तैयारी हम सब खुदे कर देवे, खाली ये दिन शायद धरें। ठीक है, ठीक है परमीला, जा हम पंडित पंडित से तनी पूछ ली, तो जवन है कि तुम्हें दिन शायद बताए देवे, अपन बारात रात लेके आ जाया। ठीक है बुआ, मुला तनी जल्दी देख के करियो, भैया का कहे कि ज्यादा समय नहीं है। नाही, नाही भाई, जल्दी देख के तो करबे करबे। हमरे मालती के ताई इतना बढ़िया रिश्ता तू लेके आऊ, तोहार बात का सब काट सकी थी। आए, तोहार बात काटे वाली हम कौन हो सकी थी? खाली एक बार तनी पंडित से पूछ ली कौन दिन सही रहे बस। फिर फौरन तोरे ताई फोन करबे, फौरन रिश्ता लेके आयु जैसा बस के बारात लेके आयु। हे भौजी, हमका हुआँ तू ना मिलबू, हमका काहे ताई विदा कई दिया तिया? या देखा, रोवे गावे लागी, कानी काहे ताई रोवत गावत, इनका मालती हम अपने कतना समझाए रहिन पहले से कि रोई गावे ना, नहीं सब मेकअप हो जाए खराब। मुला रोवे गावे लागी, आखिर भाई रोवाई गवाई अउबे करा थे, जवान है कि सब एक बात हुआ थे। और रोवा ना, अच्छा चुपाए जा, चुपाए जा, हम ना मिलब हुआँ, वो सब ना रही है का? हैं? जवन है हियाँ हम यही, हुआँ तुम्हार नंद रानी रही है, हुआँ तुम्हार जेठानी जी रही है। जवन है कि सबसे बढ़िया से बोली चाली, वही सब तुमसे बढ़िया से बोली है चली है। काहे ताई परेशान है? काहे ताई रोवत है? चुपाए जा पहले। भाई अब जवन जवन सामान एठैया रहा, हम सब कुछ पहिनाए ओढ़ाए दीना, माथे वाथे में पहिनाए दीना। अब जवन है कि कनवा वनवा अबे छूछे है, रह जाए अम्मा का बोलाई, तो देखी का कहा थी, तो अपन पहिनाए दी बहू का। भौजी कहा दे हैं अम्मा के बोलावे का। छोटकी भौजी से कहे रही ही अम्मा के दाई दिहु सब कुछ। बोला छोटकी भौजी दिखाए नहीं परी, भला उनका दिए के न पड़ जाए। देखा हमें पता है एन वक्त पे बदल न जाए वही छोटकई भौजी। अब हमार जवन यहाँ बारात आए के अगर ठाड़ हुए छोटकई भौजी याद दिही ना, हमें ताई सोना चांदी पहने का, तो हमसे ठीक न परी, हम पहले बताए दे रही। हाँ। का है नंदरानी, कुछ कहत है का? कुछ हम नहीं जानित। नहीं, नहीं भौजी, कुछ नहीं कही, तह बोलावे अम्मा के, देखा कहाँ का धरे यहाँ पहनावा ओढ़ावा। तैयार कई दे रे बड़की, मालती तैयार कई दे। अरे या का भाई, काहे ताई मालती हमार रोवत यहाँ? रोवा ना बिटिया, रोवा ना। जवन है कि बुआ परमीला बुआ खुदे तन नीक रिश्ता लइके आई ही। जवन है कि बढ़िया शहर में रहे के रहे, ज्यादा केहू न मनई न तिनई, आराम से रहे, बनायु खायु, कवन चिंता करे के जरूरत है तुम्हार? अरे अम्मा, मालती तबहिने से रोवत यहाँ, चुपवाई त है, समझाई त है, का करी अम्मा, चाहे जवन बिटिया होती विदा होए लागत तो रोवत तो हवा ही। अच्छा हे अम्मा, अब भाई मांगी के रहा, लगाए दीना, अब काने वाने में का पहिनावे का है, लावा। का पहिनावे का है का? तुम तो अपन दे ना सकबू, छोटकी से कहे ही रह जा, छोटकी गोहराई के लावे दिए। इनका नानी के हम कुछ दियत थोड़ा अपन सामान। अबहिन देखा जौनी तिनक झूठ बोली थी कि सब केहू के लागे जानो जा सही सही चोरी होई गवा। बाड़ी चल गई हैं। हमार तो वही खिचड़ी बनाई के लाई गई तो बूढ़ो हमार मार बरबरानी ना। आ जवन इनके शादी बियाह मालती जवनी है, हमसे कबो सूधे मुँहे बोले हैं, सूधे मुँहे हमसे कबो बोले हैं कि इनके बियाह में हम आपन सब गहना लुटाए दी। जवाना है कि पहिनावे जहाँ से मन कहे कुछ न देवे। अब इन देखा रह जा, वहीं बताए कि चोरी होई गा कह दिया। का रे छोटकी पतुआ, काहे ताई ऐसे नाई हाथ झुलावत है? सामानवा नहीं लेके आए, सामानवा नहीं लेके आए, जवन बतावत रहे ही कि आहा ढेर सामान धरे यही काने वाने की। मालती के लाओ, पहिनावे का है सब कुछ। इतनी जूनी तो कहे रहे ही कि अम्मा परेशान ना हो, तो हम जवन जवन धरे यही सब कुछ दे दिया मालती के पहिनावे का। लाओ बच्ची पहिना दी, नहीं तो ससुरवा वाले का कही कि मालती कुछ पहिन के नहीं आई है, छूछे आई हैं। हे मोर अम्मा, हम तुसे काव बताई, काव बताई अम्मा, कब से वही पूरी टरंक, पूरी अटैची, पूरी संदूक, पूरी अलमारी, सब हेरन तो जुटी है, हेरत हेरत थक गई अम्मा। न जनी कहाँ से काव होई गवा, न जनी के चोराए ले गवा हमार सब सहन सोनवा, गहनवा, कनवा के हरवा, मथवा के सबे कुछ हमार हेराए गवा अम्मा। बहुत बेर से हेरी त है, और जब से मालती तैयार करे भवा तबे से हम गइन, हम कहीं जाए पहले सारा गहना गीठी लेके आई, मालती का पहिनावे ओढ़ावा जाए। मुला अम्मा, तबे से हम हेरी त है, सारा हमार गहनवा हेराए गवा अम्मा, का जनी के चोराए ले गवा। हेराए गवा का मतलब है तोहार रे? हेराए गवा, हैं? ऐसे कसक हेराए गवा? सारा गहना गिठिया ऐसे कसक हेराए गवा? का पहिनाई हम अपने मालती, अपने मालती का पहिनाई बे? इन वक्त पे बारात आए के दुआरे ठाड़ी है, हमका तुमसे ये उम्मीद नहीं रही छोटका। का होई गा सारा गहना? अरे अम्मा, हम झूठ नहीं बोली त है, हम तो खुदे सही सही बताई त है। हम खुदे वह सोची त है सारा गहना गीठी होए का गवा आखिर। हम तो सारा गहना गीठी धरे रही ने, मुला होए का गवा? का जनी के चोराए ले गए अम्मा। अब हमरे मालती के बियाह हुए ना, अब हमरे मालती के बियाह हुए ना, अब बारात लौटिन जाई। अब बुढ़च्चा के पता चली है, रोवे अब, रोवे। बारात लौट जाए तो हम का करी, भले लौट जाए। बहुत गुमान रहा मालती का। हमसे जो कबो सीधी मुँहे बोले होती तो आज हम इनका अपन सब गहना गीठी दे दी। हमसे कबो सीधी मुँहे बोले हैं, बड़कई भौजाई से बोले हैं, उन्हीं साथे रहत रही हैं, उन्हीं से मिली जुली रहत रही हैं। लायक देती नहीं, कहीं ताई ठाड़ी है, लायक दिए खाली सजोइन बजावन तेज है, गहना गीठी एको दे सकत ही। अरे मोरिया मालती बिटिया, अरे मोरिया मालती बिटिया, हम कहाँ से काव तोका लाई के पहिनाई, कहाँ से कवन गहना गीठी लाई? सब गहनवा के चोराए लई गा कि छुटकी देते ही नहीं आए, हमरे समझ में कुछ नहीं आवत है। अरे मोरिया मालती बिटिया, बारात आई ठाड़ी है। ए सासू अम्मा, काहे ताई रोवती है? काहे ताई रोवती है? कहाँ बारात लौटी जाती है? हम नहीं यही का बे? हमरे होते हुए बारात लौटी हमरे मालती की? बड़ी तो चली है बतावती है। गहना गीठी जवन कुछ हमरे पास नीक बेकार है, हम ना अपन पहनाऊ बढ़ाऊ का? जवन है छोटका चोरी होइगा होइगा, हमार थोड़ा चोरी होइगा है, हमार धरे है, हम जात ही लावे। परेशान यहाँ बिना फर्जी में रोत गावत है। चुपा, पहले बताई, ऐसे कैसे बारात लौट जाए हमरे होते हुए? अपने मालती के बारात लौटे देबे भला? या दादा दादा, हमें लागत है बड़की दे दे, अब बड़की दे के फिर महान बन जाए। हम गलती करीन, हमका दे दिए के रहा है। रोवा न अम्मा, हमें पूरा विश्वास रहा, हमार बड़कई भौजी जवन यहाँ है, हमार साथ दी है, हमार साथ कबहू न छोड़ी है। गए हैं गहना गीठी लावे, वहीं लइके आवत, हमका पहिनावत ओढ़ावत। रोवा ना, काहे ताई रोवत यहाँ? बड़की भौजी के होते हुए हमार बारात लौटी नहीं सकते, हमका पता रहा है। चाहे केहू और, चाहे हमार शादी बियाह हुए चाहे ना हुए, लेकिन हमार बड़की भौजी सोचत ही हमार शादी बियाह नीके तिना हो जाए, नीके तिना घरे में हम चली जाई। और जवन है घरे में बाकी रहे वाले मनई चाहे जवन सोचत हुए, हम केहू कुछ नहीं कह सकित। मुलक माँ बड़की भौजी हमार नीके सोचत, बेकार नहीं सोचती। जा नंदिया शुरू कह दी, शुरू कह दी। हम जानत रही ने भाई, जरूर कह के बोले, जरूर कह के बोले। जानत तो हवे है हम गहनवा गिठिया लुकाए के धई देही, यही काम हैरान थोड़ा वह धरस के चोराए ले जाई हमारे गहनवा। जवन है कि मुलाम देते नहीं, यही जानत के है नंदिया, यही ताई कहती है। चला हुए सही, जानत है, जानत रहा। या देखा अम्मा, कानन में नहीं रहा हमरे मालती बिटिया रानी की, नंद रानी की, या कान के लेते आइन। देखा अम्मा, नीक है? हाँ हाँ रे पतुआ, बड़ा नीक है, बड़ा नीक है कान के। पहिना दिया, पहिना दिया हमरे मालती रानी की। जवन है कि हमार मालती बिटिया पहिन ली है तो बहिन कतनी नीक लागे लगी है, कतनी सुंदर लागे लगी है। हमें पूरा विश्वास रहा कि हमार बड़की पतुआ जरूर कह के हमार साथ दे। छोटकी अगर छोड़ दे साथ तो बड़की पतुआ जरूर कह के थाम ले। आज हमें एहसास होइगा कि हमार बड़की पतुआ कत्ती समुझदार है, कत्ती कारबारी में है। जवन है कि ओका कोनो सामान से अपने मोह नहीं है, दूसरे के भला चाहत है। आज हमें पता चली, छोटकी के बारे में आज पता चल गए। चाहे भाई सामान चोरी होइगा हुए, चाहे धरे हुए, मुला ये सामान अब दिही नहीं एन वक्त पे। एन वक्त पे बारात हमारे लौट जाते। और जवन है कि तुहिन आज हमारी इज्जत बचाए, जवन है कि हमार मालती के बारात न लौटे पाई। अब छोटकी पतुआ जाने, इसके काम जाने, ई सोना हेरुआए गए है, चांदी सोना हीरा मोती जवन है कि धरे है। अभी जाने और पछताए बहुत कह के अगर दिहिस ना होए तो। चला अम्मा, छोड़ा बीती बात, का करे का है, हम तो लाई अही ना, हम तो दीत है, पहनाइत ओढ़ाइत है ना अपने मालती का। कौनो चीज के हमरे मालती कमी नहीं है, कौनो चीज के कमी होए तो हमसे फौरन बतावे मालती, हम वो कमी पूरी करबई। मालती तैयार होइ गई हमार मालती बिटिया, जल्दी तैयार करा बड़कई भौजी, तुमहिन तैयार करे में लागी हा का? जल्दी पहनावा ओढ़ावा भाई, इतनी बेर से हमसे ठाढ़ निहारत ही बाहर, जल्दी से लइके जाई। हाँ, हाँ, बड़कई बुआ, तैयार तो करते अही मालती के ही, कनवा में पहनावे के रह गए और बाकी सब पहनाए ओढ़ाए देहे अही, जवन है कि लइ जा भाई। अब तो हमार मालती चलिन जइहीं, अबे तक का हमार मालती रही समझा, हमार नंद यही मुला हमार एकदम जैसे बिटिया बहिन की तिना हमरे साथे रहत रही ही, इतना हमार जवन है कि हमसे प्रिय में रहा मालती का। हमरे मालती के बुआ कौनो दुख ना हुए पाए, कौनो दुख हुए तुरंत हमसे फौरन बतायो। हमार मालती हियाँ कौनो दुख में नहीं रही है कबो, तनको भी दुख झेल ना सकी है। यह हाँ धीरे धीरे समझाए दिहु बुआ, सब केहू आपन डांटत बिगड़त ना जायो। अरे बड़कई भौजी तू परेशान ना हुआ, मालती को इतने अच्छे ध्यान धरा जाए, जवन है कि यही तो एकलौती है हुआ, जवन है कि ध्यान न धरा जाए, पहनावा ओढ़ावा हम सब लइके जाई। कौनो अगर इनका दिक्कत होए मालती का, तो मालती तुम्हरे लगे फौरन फोन कइके बताइए, पूछ लिहू, चाहे रोजे तू आके देख जावा करू, मालती को कौनो भी दिक्कत ना होए पाई। चला मालती, अच्छा बेर ना करा, चला नौनी पठौनी एक चक्करवे होइ जाए, फिर तुका अपन शहर जाए का है, वहीं रहे का है। बड़कई भौजी अम्मा, बड़कई भौजी, आहा, आहा। रोवा नंद रानी, रोवा ना, रोवा ना, तुका हुआँ सुख रहे, कौनो झंझट फिकिर ना रहे। जवन है रोवा ना भाई, जाए तो परबे करी, बियाह शादी हुए पे जाए तो परबे करी ससुरे। तू सब केहू पहले चुपा तबे चुपइहें, तू ही सब केहू जो रोबू तो फिर रोइहें तो हइये। भाई अब का बताई, एक कइती मन मार खुश है कि हमरे मालती के इतना नीक घर दुआर लड़का मिलत है, एक कइती दुखी है कि हमार मालती चली जइहें। मुला खुश ज्यादा है भाई, खुश तो रहबे करी। हाँ तो भाई बहिनी जीजी है, हमरे मालती की विदाई होत है भाई, दुखी तो बहुते ही, मुला दुखी ज्यादा खुश ही है। हमरे मालती के घर इतना बढ़िया बना बनावा मिल गवा, जवन है कि समझा कि हमार नंदुआ इतना नीक है, और हमका और का चाहिए, जो इतना सोचत रही हमें मालती को ही दिना मिल गवा। तो हाँ बहिनी जीजी हरी भाई, मालती के बियाह में हमरे छोटका कहे रही अपन गहना गीठी दिए का, अब का जनी का होई गई इनके गहना गीठी, हेरा गवा एन वक्त पे। तो कौनो बात नहीं, हमरे पास जवन कुछ रहा हम अपन पहनाए ओढ़ाए दीन मालती का, अपन जाए विदा होई के हम तो फिर लइ लेबै, एन वक्त पे काम तो आए गवा हमार गहना। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी, वीडियो कैसा लगा बतायो जरूर। वीडियो पसंद आई हो वीडियो का लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।